केहू कहत है खाए का दाना नहीं मिलत, केहू कहत है रहै का ठिकाना नहीं मिलत। यही दौर से रफीक है हमहूँ का शिकायत, हम दिल लिहे ढूँढ़ित है निशाना नहीं मिलत। जब से वे कहिन हँस के हमें तू से प्यार है, तब्बे से मोरे सर पे सनीचर सवार है। मैं अमरेंद्र अवधिया बतकही में चर्चा करेंगे रफ़ीक शादानी की प्यार मोहब्बत वाली कविताओं की। नए समय का तकाजा क्या है, इसे रफ़ीक शादानी ने हुस्न इश्क की कविताओं में दर्ज किया है। सुनिए नई तकनीक की क्या भूमिका है उन्हीं की आवाज़ में। सीडी घर घर आए गई लौंडे देखो, अब मजनू से ताल मार के बैठे हैं। और घर से निकले पढ़े के कॉलेज गए नहीं, पुलिया पर मिस कॉल मार के बैठे हैं। गुस्सा आवा, बुद्धि गए, आंधी आई, बत्ती गए, जब से आवा इलू इलू, तुलसी के चौपाई गए। नई पीढ़ी के मोहब्बती मामलों में खतरे भी कम नहीं हैं। सुनिए शादानी साहब को। एक हाथ मा हैंडल है, दूसरे मा मोबाइल है, ध्यान रहा दिलवाली मा, गाड़ी घुस गई नाली मा, एक टंगरिया झूल गई, नक्शेबाजी भूल गई। प्रेमिका की सुंदरता की तारीफ अक्सर प्रेमी लोग खूब डूब कर करते हैं। अपनी एक कविता में चचा कहते हैं, यही अदा से चेहरवा पर बार बिखराए है, चांद पे जैसे गहन, आधा यहर आधा वहर। कुछ ओनहू दीवानी भई, कुछ हमहू दीवाना भयन, जाग गा दीवानापन, आधा यहर आधा वहर। फिल्मी गानों की लाइनों का इस्तेमाल करते हुए रफ़ीक शादानी ने कुछ कविताएं लिखी हैं। तू चीज बड़ी है मस्त मस्त, इस लाइन का इस्तेमाल करते हुए उन्होंने एक प्रेम कविता लिखी है। सुनिए उन्हीं के कंठ से। हम कहा उनसे डरत डरत, तोरे नाम के पूजा करत करत, हम जपबे माला मरत मरत, तोरे गली में करबे गश्त गश्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज। वाह। और ये भी बंद सुनिएगा कि ई दुनिया रंगा रंग भई, तोरे कारण कितनो जंग भई, कितनो की तपस्या भंग भई, बा हमरो मनवा अस्त व्यस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त। वाह। और ये सुनिएगा कि तोरे रूप के चर्चा गाँव गाँव, तोरे चाहे वाले ठाँव ठाँव, वाह। तोरे जुल्फ के ढूंढे छाँव छाँव, कहे घाम बहुत है सख्त सख्त, तू चीज बड़ी। आखिरी बंद सुनिएगा। जी। कि तू खाओ जलेबी कुरुर कुरुर, हम तुमका ताकी मुलुर मुलुर, तू हमका कोसो बुदुर बुदुर, हम तबो लगौबे गश्त गश्त, तू चीज बड़ी है। प्रेमियों के दावे और प्रेमियों के दर्द का इजहार भी रफ़ीक शादानी ने अपनी शायरी में किया है। दावा क्या है? जे हमका प्यार करिहै, वही का धोखा होए नहीं सकते। दशहरी आम पक जाए पे खट्टा होए नहीं सकते। और दर्द क्या है? तोहरी नगरी के खाक छानित है, हम तुहें जहनो दिल से मानित है। सकल का देख के बुद्धू न कहो, हमहूँ प्यार करे जानित है। तो ये थी रफ़ीक शादानी की प्यार मोहब्बत वाली कविताएं। वीडियो आपको कैसा लगा, लाइक कीजिए, कमेंट कीजिए, सब्सक्राइब कीजिए हमारा चैनल बतकही। शुक्रिया।